भाई, किस खुशी में केक काट रहे हो? भैया, आज हमारा 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा वॉच टाइम आज पूरा हो गया और हम लोग मोनेटाइजेशन के लिए आज अपने चैनल पे सबमिट कर दिए हैं, भेज दिए हैं। अब देखो, लगभग 3 हफ्ते में हमारा गूगल एडसेंस कोड जो होता है, वो आ जाएगा, तो हमारा चैनल मोनेटाइज हो जाएगा। खाली हमें इतना खुशी हो रहा है कि हमारा 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा वॉच टाइम पूरा हुआ है। बस इसी उपलक्ष्य में हम लोग आज खुशी के लिए उसी खुशी में आज केक कट रहा है। केक काट रहे हैं। और पब्लिक के सपोर्ट की वजह से आज हम लोग अपने चैनल को मोनेटाइज कर पाए हैं। कर पाए हैं। इसी तरह हम लोगों का सहयोग, प्यार हमारे साथ बना रहे। बना रहे। और सत्येंद्र भैया, कुछ बोलेंगे आप? अरे ठीक है, देखो। अरे आज खुश नहीं हो? काहे खुश नहीं है, का हो? मोनेटाइज चैनल चला गया। अरे थोड़ा ये एक डायलॉग बोल दो ना। अरे एक चीज तो नहीं कि यार, कुछ बोल दे भाई, ना बोल। तोहिन बोल दे। चला काटा। काटा भैया सिया। काटा, खिलावा सबका केक। सत्येंद्र भाई, खियाओ पहले। नहीं, पहले। अरे यार, खाए ला तू। चल, अच्छा। मेन मालिक तो ही है। बहुत स्वादिष्ट लागत यार गुल्लू भाई। हाँ, तो स्वादिष्ट बनवा के लाए, तो स्वादिष्ट ना लागी का? का हो, तोरे सेठाइन दी का केकवा? नहीं, सेठ देने। सेठ देने? तब सेठ की नाईं देखातो आ केकवा तो है। आओ भैया, तू तो मेन मालिक है, आवा। अब भैया, हमका बिरयानी ना खाओगे? तू का केक कहाँ खाबे यार? तू ऐसा बात करत है, गुल्लू भाई खइहैं कि तू खाबे? कौन खाबे? लॉलीपॉप खाबे, लॉलीपॉप कि लालीपॉप? अबे क्रीमिया काहे क्या रखी है अबे गुल्लुआ पे? घिउ आ, घिउ। घिउ है? जो कलिया गइया नहीं लागे। तो वही क्या का? और चाहिए का? नहीं, और हमको खवा दे फिर लेके। वाह, तू की एक दाई में यार घुसोल लिया। हम सब तो अबे तनिका बहुत तनिका। दिमाग खाते हैं, जो तुम खाते हैं। भाई।